ए बिटिया, अरे मारो, मारो, जल्दी बिरिया के मारो। ए दादा, अरे हमरी साइकिलिया में ब्रेक घंटी बिल्कुल नहीं हुए। हाँ? ए बिटिया, हे बिटिया, जल्दी रोक, जल्दी रोक। ए दादा, दादा हो, बिल्कुल नहीं रुकत, यहाँ में ब्रेक उरिक नहीं हुए रे दादा, रे दादा। ए मोरी मैया रे मैया। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। तो बहिनी, बड़ी रोज से, बड़ी रोज से हमार कोहड़ा खाए के मन करत रहा, कोहड़ा खाए का। ई बूढ़ा से कही कि अम्मा हो, कहूँ कोहड़ावा पायो तो ले आयो, पूड़ी सब्जी और कोहड़ा के सब्जी बनाए के बढ़िया खाए ले आई। जाल है हमार बुढ़िया, हमार बात सुनाई, लाई के नहीं दी बुढ़ियावा, लाई के नहीं दी तो कोहड़ावा। ये अगर बहिन अपना खाए क होत चाट चाउमीन, बढ़िया टिकिया सिकिया, बर्गर सर्गर, तो बढ़िया टन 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 चली जाती। एक ही ताई उनके जोर है, पर अगर हम कह दिए कि कहूँ से कोहड़ा का जुगाड़ कर दिए, तो के ताई उनके जोर ओर नहीं रह जात है। ओ नहीं बहिनी, कि मैं सबकी ताई गोड़ पिछारा थी। हमार जौन देवरनिया आई है, देवरनिया, बूढ़ा के बिटिनिया, वही सब कह दिए ना। अम्मा, आज यह का खाए का मन करत है, मंचूरियन संचूरियन। बूढ़ा के गोड़ रुके रुकाए ना रुके। ताई बूढ़ा के जोर आए जात है जांगर, चली जात है डन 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 जल्दी से बाजारी और लेके आए जात है सब। या अगर हम लावे कहबे तो बूढ़ा कही, "अरे हमरे पैसा नाई ना, जाओ मंगाए लियो, मंगाए लियो।" और उनके सबकी ताई इनके लगे पैसा आए जात है, कमाए लिया थी। हरामी है हमार बुढ़िया, बड़ी हरामी है। दिन से कही थे कि अम्मा हो, कहूँ से कोहड़ा जुगाड़वा कई दे दियो, पूड़ी सब्जी खूब खाए के मन करत है, खूब खाए के मन करत है, पर ये बुढ़िया डोली नाई, डोली नाई। ये बाबू लोगन, काल्हिन के बात रख लियो, काल्हिन संझा के हमार देवरानी बूढ़ा से कहिन कि अम्मा हो, कहूँ कटहर सटहर मिलत हुए तो ले आओ, कटहर बहुत दिन हो गो खाए के मन करत है। पता नहीं कहाँ से का बताई, गई बुढ़िया और लेके आए के कटहर उनकी सबकी ताई। हमरी ताई या कद्दू नहीं मिलत रहा है का। बताई भैया बहिनी लोगन, और हमार ये सैतिया इतना मन का है, इतना मन का है कि हम कोहड़ा के सब्जी और पुड़िया अब पाई जाई, इतना हनक के खाई, इतना हनक के खाई कि खूब इच्छा पेट भर जाए हमार। देखा भैया बाबू, के हिरास गएन हम, हिरास गएन कहत कहत, तो हम खुदे गएन बजरिया, हुआं से कोहड़ा लेके आए गएन। अब जावे बढ़िया बनोबे कोहड़ा और सब पूड़ी, खावे बढ़िया नक के। भैया बाबू लोगन, हम कंजूसी अंजूसी नहीं किया है, जौन खाए पिए के ताई बढ़िया मन करत है, ले आई थे और खाए पी लिए थे। भैया, आप लोगन सोचत होइयो कि रुपयवा कहाँ से आई हमारे लगे, तो सुना, आप लोगन का बताए दी थे, बूढ़ा का ना बतायो। अरे, गएन बूढ़ा माँ के जहाँ गेहूं सोहूं धरे रही, वहाँ से आधी बोरिया हम गेहूं चराई लिया और चराई के बेच दिया, मिला 350 रुपया। तो 20 रुपया के एक ठो कोहड़ा खरीद लिया, बाकी 10-10, 5-5 रुपया वाला बढ़िया मसाला खरीद लिया। बड़वार कद्दू है, हमारी खपड़ी से बड़ा हुए। पैकेट रिफाइंड ले होई भैया बाबू लोगन, काहे ई पुड़िया छाने ताई अगर ना होई तो कसके पुड़िया बनी? बाबू लोगन, गोलगप्पा तो हम खाइन के आइत, गोलगप्पा तो हम चाहे पैसा रहे चाहे ना रहे, बाजार गए तो गोलगप्पा खाइन का। 50 रुपए के गोलगप्पा खाओ बढ़िया, बस पेट फुल करके आई गई। पत्ता खावा चाट, दो पत्ता खावा चाउमीन और दो प्लेट खाओ वही मोमोज, मोमोज खाओ मोमोज। आठ ठो समोसा, एक कोल्ड ड्रिंक के बोतल। अब मजा आएगो भैया, मजा आई। 500 रुपया यही में लाग गो, पता नहीं लाग। मिर्चा वाली चटनी दिहे रहा कि अबहिन तक हमार जिभिया भभभाती है। बहिनी, मजा तो बहुत आई खाए में। अतना चटक चटक चटाटकेदार बढ़िया गोलगप्पा के पानी रहा और मस्त बढ़िया मोमोज के तिखाई रही। तो भैया बहिनी लोगन, ऐसा लगत रहा आग निकलती है हमारे मुंह से, आग। तो बहिनी, और चलो बढ़िया चौक के बढ़िया मस्त खावे अब्बे बनाए के सब्जी के बढ़िया कोहड़ा के। तो बढ़िया गरमा गरम पूरी और खूब दबाए के खाब हम अतना जतना इच्छा करी आज हमार। अगर हमारे खाए के बाद बचे तो बूढ़ा खवाए देबे थोड़ा से। ये तो बहिनी, जबले बूढ़ा नाई खाई लेती, तबले हमारे घरे खाना नाई हुआ थे। ये जब हमार बूढ़ा हमारे ताई कुछ करता ही नहीं ना, जब वो रुपए सुपए नहीं दे पावती हैं, तो का करे उनका पूछी अब। बचे कुछ तो बूढ़ा खवोबे, नहीं तो हम सब खा लेबे जाए गपर, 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 गपर। दोनों देवरानी अगर कह दी ना कि अम्मा यहाँ का खाए का है, छोटकी मझली, तो फिर बूढ़ा कहूँ पता नहीं जहाँ जहाँ अगर ना मिले ना तो दूसरे से मांग मांग के लेके अइहैं, खवइहैं। पहिले खरीद लिया भाई कुल सामान, चली अब जल्दी से जल्दी कोहड़ा सब्जी बनाई और बढ़िया पूड़ी और खाई जल्दी जल्दी। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। मोरी मैया रे मैया, ई कौन नई दुलहिन आइ गै जौन साइकिलिया चलावती है? दुलहिन रोका, रोका, जल्दी रोका। अरे मैया रे मैया, अरे बुढ़ऊ कैसे आ गए बिचवा में? दादा, हे दादा, हटा, हटा, जल्दी हटा। ए बिटिया, अरे मारो, मारो, जल्दी ब्रेक मारो। ए दादा, अरे हमारी साइकिलिया में ब्रेक घंटी बिल्कुल नहीं हुआ। हाँ? ए बिटिया, हे बिटिया, जल्दी रोक, जल्दी रोक। ए दादा, दादा हो, बिल्कुल नहीं रुकत यहाँ, एमा ब्रेक उरेक नहीं हुए रे दादा, रे दादा। ए मोरी मैया रे मैया, टूट गए हमार कमरिया रे दादा रे दादा। दादा, हे दादा, अरे हमरो कमरिया में आइ गए मोचिया। बतावा रहा कि नहीं, नहीं एमा ब्रेकिया। ए मोरी अम्मा हो। केहू उठावा हमका, केहू उठावा। भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताइएगा। वीडियो अच्छा लागो तो वीडियो को लाइक करो, चैनल पर नए चैनल को सब्सक्राइब कर दियो। और भैया बाबू लोगन, वीडियो का पूरा देखा करा, छोड़ के ना जावा करा। काफी मेहनत से वीडियो बनावा जात है आप लोगन की ताई। भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में, तो चलो स्वस्थ रहे, मस्त रहे, हंसते रहे और राम कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहे। अरे मोरी मैया रे मैया, हे बिटिया, थोड़ा धीरे साइकिलिया चलावे के रहा।